चल के निराई उराई देई ओका। धनिया उनिया देख रहे जब के कुल सहित के बाड़े मुहारा बंद कर देई। नहीं तब है पता लाग घरे हम न रहते। मना कइनी पुरबवा न जइहा ये पिया, हाथ केहू के कुछहू न खइहा ये पिया। बलमू के बिगड़त बा कमाए कलकतिया राजा, माली सवतिया मतिया राजा। लाली अभी बनारस के पान भइलू, पान भइलू, कितना लइकन के जान भइलू रे। लागता कि अब की, अरे मोरी माई रे, का जनी कवन कुल हमार लहसुनवा उचाल लइ गवा बा है। का, अरे मोरी माई, हम तो कहे तनी दिन बाद जाई निराई उराई आई। कुल लहसुन हमार का जनी के उचाल ले। आयो हर के का जनी कवन देखने आइ गया, हमार कुल लहसुन मोटका ही मोटका उचारे बा, महीन पतरका नाई। इतना मुरई बोए रहे, उहा कुल खाए ले का जनी कवन, एक्कौ नाई बची बा। का जनी कवन रानी ने आयन, दहु नदी गाड़ा रहन आयन, कुल हमार लहसुन उचार लाई गयन। करे आँख दीदे फूट जाए, उनकर हाथ गोड़ जर जाए। पहिले सोचा बोई दे देही, खाई खूब आपन। हमरा खेती देखान रहा नाश करे के। उनकरे जीभी में आग लग जाए, हमार लहसुन उचार लइ गइन। अरे राम रे राम, देखे के बाद तो हमरे आँखी से खून गिरत है। मार इतना नगद के लहसुन बोए रहे, हम कहे चली निराय देई, इतना दिन भरे होइ गए ठनक जाए खेत, तवन कुल हमार उचार लइ गइन। अब काउ करी राम राम, कुल हमार लहसुन उचार लइ गइन, उनकरे हाथ गोड़ टूट जाए। भगवान जे हमार लहसुन उचार के लइ गए होय। हाँ, खाए के मन रहा चापे के, नाई कहेन रच के बोए देहे होय। कुल हमरे लहसुन उचार उचार लइ गए हैं, उनकरे जीभी में आग लागे। करे गोबरवा, हाँ। ललुआ अपने मेहररुआ काव खियावा, देखत है कितना टाप लागत ना। हाँ। अरे जवन जवन गाल बा। चली? चल जाए। चल। अब ऐसे चली। आराम से धीरे धीरे चला। ठीक बा। भैया है, चार दिन खेती में नहीं आवा, लाई देही जरी जाए। भगवान उनकर जीभी प आग धई दिए, जे हमार लहसुन लगे होए चटनी खाए के ओकर जीभ जरी जाए। कोबरा आवा। जौने भैयान सुन करे लगते न ससका लागई। लहसुन खात हैं। के है? हम है भौजाई, हम। का हमरे पिछवा करत है? कुछ ना, ऐसे चला आए रहे। तोका नाहीं देखाता, लहसुन निरावत ही है? कहो भौजाई, लहसुनवा कहाँ से मंगाए रहे? मंगाए रहे, का बताई, देखत ना यह कुल हमार पता न के उचार लइ गे। इतना निक लहसुन रहा है, मोटका मोटका का जनी के कुल उचार लइ गे। पातर पातर कुल बचा बा। अब देखे के बाद आँखें से खून गिरत है। कहो भौजाई, मोटका ही मोटका उपारे हैं लहसुनो तोहार। हाँ, मोटका ही मोटका कुल उपार लइ गए हैं। बड़ा बढ़िया लहसुनो बटबो किहे तोहार। बोए रहे ही मारे खोई जाए निक के, का कही। जवन पातर पातर रहा लहसुनो ओकर ना उपारे, जवन मोट मोट रहा उहे उपारे हैं ना। हाँ, उहे तो मोटका ही मोटका कुल उचारे हैं, देखत ना यहाँ। धनियो ना उपारे हैं ना। धनिया अबे कहाँ धनिया कोरिया गाय यार, देखत आई मुरई उचार उठी बा, का जनी के कुल खाए लइ गे। कुल वह मोटकी मोटकी मुरई उचार के लइ गे हैं। यह लहसुन, अबे धनिया में गइन ना यही, अब जात ही देखत ही कैसन उ बा, ओकर का हाल बा। ए भौजाई, भौजी भाई। आवत हा लगा एकदम। अरे। ओए लम्बा से बतला। अरे भौजाई, बात जानत हऊ। दिमाग हमार बहुत खराब बा, हम आपन लहसुन देखे कुल उचारा पचारा। अरे तोहार लहसुन तो बा बड़ा बढ़िया। देखत नाहीं है का जनी के उचार लइगे। भैया ना है का, रतिया क रखावा करते न। के बार के रखावई, हमइन बाटी है, दिन भर के गोरू चउआ में घरे काम में हो जाइत है। अब यही हम कह जाई देखी रचकनी रे उराई ले देखत ही है ते। अरे, उचारई बा। अरे भौजाई त उचार लइ गए हैं, यह जौन मोट मोट बा। हाँ, उहे त उचार त लइ गए हैं। भैया ना आए हैं न? नाही होतन त काहे के? तब अकेले बाटू? उहे त बाटी अकेले, अब घरे देखित घरे होय, बाहरे देखित बाहरे होय, कहाँ कहाँ देखी, कई हाथ गोड़ करी। हमार खेती कुल नाश होइ गए, का जानी केकरे हाथ गोड़े जर गया रहा। भौजाई। बतावा। इतनी ठंडी परत बा त कैसे रहत होबे? भैया नाय हैं, अकेले कैसे ठंडी में रहत होबू? जाड़ा तो जाते न हो रजाई ओढ़े पे। नहीं, हम रह लेइत है, आदत पड़ गई बा। कहो भौजाई, कवन क्रीम लगावत हो? एक ही आवत है वाइट ओन, उहे वाली लगाई थे। तोहार गलवा तो जैसे पाव रोटी। अभी तू हमार क्रीमी उरीमी देखबा। अरे भौजाई, बात लिपस्टिक ये बड़ी नगद लगाए हो भौजाई। 400 खरीद के लियाए रहे, ये तो कब निहारे के मिले अब। हाँ, एक मुरई उपार ले। नाही, अबे देखत हा कुल वैसे उपार ले गए तो का और। तू तो चला जा, बिगड़ गया है। मुरई से काम चल जाए। एक मुरई उपार लेते। नाही, एक्कौ ना छुए बाकी होते। अरे, मुरई उपारे देतुन भौजाई, आखिर का होई, बाद में उपार फेंक देबो कुल। उपार के फेंक काहे देबो, आई खाए भी दू, उपार के फेंके भी दू। ए भौजाई, ए भौजाई, ई बताओ, है, एको बहिन ओहिन ना है तोहरे? नाही। अरे, हमरो बियाहवा कराए देतू। इतनी ठंडी परत देखत बाटू, धनियवा ना चोराए है, उपारे है न। उहे देखत है कुल नोची ब्या। तोहार लेसुनो उपार ले गएन, धनियवा उपार ले गएन सारे। तब बियाहवा हमार कराए देतू न, का के बाटी ना तोहरे बहिन ओहिन? नाही, हमरे केहू नाई बे। अरे, देखे होतू बगलिए उगलिए होती। जैसे हमका को परेशान जिन करा। अरे, तू तो बिगड़ हमरे गुस्सा बहुत तेज लाग बाटे। भौजाई हो। बतावा। समझत हो कुछ? का समझी? अरे, तो समझत हो ना कुछ, मिला लागत। समझत ताई देखत ना है, पहले हमार खेती देख के हमार दिमाग अरे खराब जा दे तू, तू तो यहीं लहसुने के चक्कर में पड़ी है, लहसुन, लहसुन। तोहार लहसुन तो बड़ा निक बात है, लेकिन उपार ले गए, चटनी सटनी भी दे ले गए होई हैं, न रहा हो जे करे। जेकर खाइन के रहा मांग लेहे होतइ, कुल चोरी कइ का लइ गए, उचार लइ गए। अई, ठंडी तो बहुत परत न। परत त बा। बहुत ठंडी परत बा, जानू। अरे हम ना है, हाउ है चिलंटुआ। हम देखत ना यही। अरे हम ना छुए है, चिलंटुआ छुए सर। घरू बैठा बा हरे। अब लहसुनवा का नोचत हा कुल? अबे वैसे ही उचार लइ गए हैं। वो सब केथा बिदु आई है, ये का बताओ, का अरे, अब आइत है, जेथा बिदु आए है, समझते ही नहीं आए है वो। का समझी? अब खेती करी तो और सही समझी और देखी। जानू। बतावा। ई गलवा। मारा जी ने गलवा बड़ा। हट जा, हट जा, हट जा। अरे, तू तो बिगड़ जात हो, लक दे। बिगड़ न जाई। अरे, तो छुई देब तो का होए? नाही, कवन में इतना जरूरी है बताओ। अरे, भौजाई, समझतू न रच के। चल रे, चल। उपार ले ले, सुनो दो तोहार। नाही, एक्को छुआ जिन। अरे, जवन पातर पातर बा। नाही, एक्को नाही। तीन ठे बचा बाटे है, तो एगो चल ले। आहो। भौजाई। अपने लहसुन के पतोहिया के लगे कौनो कुछ बोल दे का हो? ये कौन है? बहुत बड़ी बड़ी जिन बोला। ये कौन है? का बोलत है? ए हो। का रे? ए, का होत है? हाँ? का होत है? वैसे कक्का आ रहे, हम तो हे धनिया लहसुन मांगे। इनका देखे खेतों में तब चला मांग ले, हम कहे जाए मांग ले। धनिया लहसुन आ रहे मांगे? हाँ? धनिया लहसुन आ रहे मांगे? हम कुछ ना करे कक्का, हम कुछ ना करे, हम कुछ ना करे कक्का। अरे भाई रे। अरे? हाँ? भाग, भाग, जल्दी भाग यहाँ से। चला जल्दी से। भाग है ना। अरे भाग जल्दी से। खड़ा रहा, खड़ा रहा।